ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। देखा, ऑनलाइन है अबे, रिप्लाई ना दे अबे तक के। आज तो मैं नहीं। बात तो सही है। आज तो सच बाहर निकाल के रहा। अच्छा। 5 मिनट हो गया, अबे तक रिप्लाई ना आया बा। हेलो। हाँ जानू। ऑनलाइन हो, का करत रहा तू? अरे वो मोबाइल हाथे में रहन ना। तोरे हाथे रहन या केहू और के हाथे में रहन? नहीं, नहीं, सिर्फ तोहरे रहन। हमसे झूठ बोलबा तू? सही से बता जा, कैसे चैट करत रहा? मम्मी से। अबे साले। मम्मी से? काहे रिप्लाई ना था फिर? अरे वो मम्मी कुछ बोल के भेजे रही ना, उहे सुनत रही। जौन लास्ट सीन छुपावत था, कम बोले रही? कसम से यार, पबजी खेलत रहे। अच्छा, अब हम समझे, पबजी में कौनो खुशबू है। अच्छा ठीक है बाबा, अब से अगर ऑनलाइन आउब, सबसे पहले तोहरे रिप्लाई देब बस। चला ठीक है, लेकिन याद रखा, रिप्लाई अगर 2 मिनट लेट आए ना, शक पहले आए, प्यार बाद में।